दिल पे पहरे तू। अरे का हो? पगला गया का? छोड़ा। अरे छोड़ो ना, परेशान कर का हो। माँ छोटकी बड़ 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 बात, छोड़, छोड़, छोड़। अरे भौजाई जान ला, अब रही ना जाए तो बर्दाश्त ना कर पावा। अरे केउ देख ले, तोहरे बर्दाश्त के चक्कर में कुछ और ही हो जाए। सुना, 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 सुना। अरे हथवा हटा ले तो काहे नाहीं? हाँ, कहा थे, हाँ। भैया बाटेन कि कामे पे गएन? तो कामे पे गएन। कामे पे गएन ना? हाँ। तब तो बहुत बढ़िया मौका बा, आज हमार फार्मूला काम कर जाए। का? अइसन हो ना, देखा भौजी, अब रही ना। अरे केउ देख ले, कहा थे छोटकी बुढ़ऊ घर में बाटेन। हमार बात सुना। हाँ। देखा, हम बहुत बढ़िया ना सिस्टम तैयार करे है, वही सिस्टम से चलबू ने, दोनों जने काम हो जाए, चकाचक एकदम मुलाकात हो जाए। का तैयार करे हैं? तू चला खाली खटिया पे सूत के ना रोवे चालू कर दे, हमार बहुत तेज पेट पिरात है। हैं? समझा कर हम। बाऊ हॉस्पिटल ले जाई दवाई। अरे हॉस्पिटल हम पहुँचत है, वो नहीं हॉस्पिटल का हम कतौ ले जाए देब, जहाँ हम चाहब वहीं ले जाई। तू खाली चला, सूत के जवन है खाली पेट पकड़ के रोवा, हम संभाल लेते हैं। पक्का ना? हाँ पक्का है। आ, कुछ गड़बड़ी भी? अरे बाबू देख लेंगे। तो तू निकला। हाँ, चल, चला, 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 चला। अरे बाबू, आ मम्मी, अरे पेटवा फाट के अलगा जाए छोटकी। आ मम्मी, अरे पेटवा बहुत तेज पिराता। आ मम्मी, अब ना बर्दाश्त होत, फाट जाए पेटवा। ए बाबू, आ मम्मी, आ मम्मी, ना बचबे बहिनी, पेटवा बहुत तेज पिराता। आ मम्मी, अरे, अरे बाबू, अब ना बचबे, पेटवा बहुत तेज पिराता, पेटवा बहुत तेज पिरात बाबू। पेट पिराता, पेट पिराता। कैसे पिराता? पता नहीं बाबू, बहुत तेज। एक काम कर बेटा, एक काम कर, एम्बुलेंस फोन कर, एम्बुलेंस फोन आ गया, एम्बुलेंस लेके। अरे बाबू। Hospital, hospital, hospital. अरे पेटवा पिराता। हरियावा सर, हबो ना, अगर कामे चलाए, कैसे बताइयो कि हम? अरे मम्मी, अरे बाबा रे। ऐसा ना पता, हमरे पति सूत हम देख लिया, चल, चल। बाबू, इतना तेज ना ठीक। अरे, अरे, तनी पानी वानी गरम करबू, पिएबू, ओके? हाँ, पता नहीं कहीं के, का बा कक्का? अरे। आ मम्मी हो। बच्ची का पेट पिरात बाटे। आय हो बप्पा। का भौजी, का भे? ए, पेटवा फाट जाए, अब पेटवा ना बचे हमार। अरे बाप रे बाप, एकर मतलब बहुत तेजी से पेट पिरात कक्का। वो कहा थी, आई, गाड़ी चाहे, गाड़ी, फोन कर, फोन कर, फोन कर। बाप रे बाप। फोन कर, हॉस्पिटल लिए चले गए, हॉस्पिटल, हॉस्पिटल। पैरवा टूट जाए बाबू। हॉस्पिटल ले जा, ले जा कक्का, जौन हिसाब से पेट पिरात ना, अरे बाप रे बाप। भैया कहाँ गए भैया? भैया गए कामे। कामे चला गए, बहुत बढ़िया, जौन कामे चला गए। का कहा? नहीं, मतलब जौन वो बहुत गलत करे नहीं है, पेट पिरात है। ऐसा आदमी जौन का कहबे करे, अब ये पेट पिरात छोड़ चला गए कामे पे। ना, कुछ और को कह रहे हैं। मतलब जौन पेटवा इनकर पिरात रहा, तब गए ना, पहले चला गए। फूल के गुब्बारा हो जाता। अरे बाबू, तो दीदी की तबीयत और खराब पेटवा फूल के गुब्बारा हो जाता। ए, हे, हे कक्का, हे कक्का। ए, तै शांत रह, शांत रह, शांत रह। एक जने कैसे पेट पिरात रहा कक्का ना, हॉस्पिटल ले जात, ले जात, छना भरे मर गए। अरे बाबू, बचा लो। ना, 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 अरे बाबू, बचा लो। अरे, हाँ, अरे, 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 का हमार का मतलब ई थोड़ी बाटे। हमार का मतलब ई दूसरे हिसाब के पिरात बाटे कि नहीं, पिरात रहा, ऐसे जान ला, बच्ची ना है, वो ऐसे आराम कर। एक हॉस्पिटल ले जाब हम, हॉस्पिटल ले जाब। हॉस्पिटल ले जाब, हॉस्पिटल ले जा तो ले जा तो मर जाई। का करते बताओ, का करते बताओ? पेटवा फाट जाए। ए हे, कक्का हमार बात सुना। एके बीमारी है ई। बीमारी? हाँ, ई बीमारी हो, ई बीमारी के नाम ना पेटपिंडा है। पेटपिंडा? हाँ कक्का, पेटपिंडा। ई कौन बीमारी बाटे? कक्का, बहुत ही खतरनाक बीमारी बा। अब ना बचे। पेटवा में इतनी बड़ी पैदा होत है, इतनी बड़ी को, तेकरे बाद पक से नहीं फाट जात है। अंदरवा फाट जाए, पूरा खून, खून बाबू, अब ना बचब हम। पेट फाट जाए। पता नहीं कहीं कब पिराए शुरू कर दे से, कि का हे, कक्का, टेंशन जिन ले, टेंशन जिन ले, हम बाटी ने। तो तै का करबे, तै? पहले हमार बात सुने। हाँ। अगर हॉस्पिटल ले चलबे, हॉस्पिटल ले चले चले मर जाई। हाँ, ऐसे अच्छा बने, ऐसे अच्छा बाटे, एक गउँवा में बैद बाटे न, भगवान जाने, कहियो जने के पेट पिरात रहा, और जड़ी बूटी पियाए तेन एकदम टनाटन सही होई गई। हाँ, हम पूछे, हम कहेन, "वैद कौन जौन हो जड़ी बूटी पिया, कैसे सब सही होथन?" त हमें ले जाके दिखाएन, अब अपने जंगलवा में जड़ियो बूटियो बाटे। इसे मत होए। बहुत बाटे, एकदम गंजी बाटे। हम तो कहते देखत का है, सीधा उठा हमरे पतोह लिया चल, देखत का ले जो ले चल। जानते कक्का, सबसे अच्छी बात यह है ना, ओके पीस के पिया हो कि ना होत है, खाली तोड़ के ना, सुहात खाली निगुरक लगे जो ना, 10 मिनट लगा रहा है ना, एकदम टकाटक सही। देखत का है, तुम्हारे पतोह बहुत पेट पिरात है। हाँ, कक्का, हाँ। भौजी उठा, भौजी उठा, भौजी उठा, भौजी उठा, भौजी उठा। भौजी, ए, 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 भौजी, तू ही रहो, घर दुआर देखो ना। हाँ, घर दुआर देखो, देखो, काफी है। हाँ, भौजी, भौजी, भौजी। हे, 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 कक्का, का थे? हे, हे, कक्का, मतलब, नहीं पकड़ के ले चली, तू पकड़ के ले चलबे। अरे, तू पकड़ ले चल, मुड़ाई दा, कैसे पकड़े मैं क्या? मैं पकड़ ले। हाँ, हाँ, पकड़े। पकड़ ले, पकड़ ले, पेट पकड़ ले, तू पकड़ ले। अरे, हथवा पलवा धइले, गउवाँ में देखिहैं सब का कहिहैं। अब बाबू बचब ना हम। चला, हम पकड़े, कक्का ना। ओकरे पैरवा का कहे, उल्टा पलवा रख ले, अभी कुल याद था। चल, चला, कक्का, कक्का। बाबू बचब ना। अब काम हो गया। अरे माई हो। मम्मी हो। हाँ, हाँ, पकड़े रहा, पकड़े रहा, पकड़े रहा। पकड़े रहा, पकड़े रहा। अरे बाप रे बाप। बहुत तेज। पकड़े रे बच्ची। चला, चला, चला। हाँ, हाँ, भौजी, पकड़े रहा। तेज पिरात। बस, पहुँचही वाला बाटी जड़ी बूटी के लगे। अब हाँ, तोहे आराम मिल जाए। कक्का एकदम चाप के पकड़े, टेंशन जिन ला, गिरे ना देबे नहीं हम। हाँ, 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 चला। चला भौजी, टेंशन जिन ला, अब हाँ तोहे आराम मिली, हाँ। भगवान जाने वहाँ जैसे ही दबाई जाए ना, एकदम चंगी हो जाबू। चला, चला, चला। देख, पकड़, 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 पकड़। पकड़े हैं। हाँ, जड़ी बूटियो कहाँ बा? जड़ियो बूटियो कक्का जंगलवा में अंदरवा। पेटवा फाट गया तब चलबा का? अच्छा, ए, ए, बच्ची, ए रे, रे, हमरे पतोह बहुत तेज पेट दर्द करता है। एकदम टेंशन जिन ला, तोरे पतोह के हम पकड़े ही, पहली बात गिरन देब और तुरंत हेरे के बाद वहाँ पियाई में तुरंत एकदम चंगी हो जाए। अरे, हमारे पतोह, चला, चला। चल बच्ची, पकड़े, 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 हाँ। चला भौजी, चला। आ मम्मी, अरे जल्दी चलता, काहे ना एकदम पेटवा बांध ले तब चलबा का? हाय। अब वहाँ पेटवा एकदम ठंडा करत है। हाँ, जल्दी ढील हो जाए पेटवा थार भौजी। अरे बापा रे, जल्दी चलो। ए बच्ची, जड़ी बूटिया कहाँ बा बच्ची? ओहो। अरे बाबू। थक गा का काका? हमार बहुत करिहाँ पिराला, हमार गोड़ पिराला, डोल ना जात हमसे। हाँ। देखा, जड़ी बूटी इतना आसानी से ना मिलत, ओके हेरे के परे। और जान ला, वही जड़ियवा के ना कितना घास ओस बाटे ना, मिले तब ते। तो कैसे तब हेरी हम, हमसे ना चलाता। आवा, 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 चला, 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 चला भौजी। इहाँ पहिले बता दी, आज काम ना हो, जब पहुँच जात कहीं काम ना होए। अब जाके सरवा लौट के आवे के पड़ा। ऐसन करी, अब तो छुट्टी होए, घरे रुके के पड़े। जाई आलू खरीद लिया है, आज आलू ये बोई दिन भर। ए, तनी पर्स लिया रे। कहाँ गए कुल? पर्सिया लेके आओ। का भैया? का? दीदी गइन दवाई सूंघे। दवाई सूंघे? हाँ, उनकर बहुत कस के पेट पिरात रहा और एक बैगे बेचारू बहुत रोवत रहे। कब ओकर पेट पिराल, सबरा ठीक रही न रे? हाँ भैया, सबेरवा ठीक रहन, लेकिन अब कुछ टाइम ही ना एक बैगे उनकर पेटवा पिराए लाग रहा। के लिए गए दवाई सूंघावे? बाबू और दीदी गइन। बाबू दीदी उन्हें कवन जान के कवन दवाई सूंघावे लगे, डॉक्टरी में नहीं ले जात है। उ गउँवा में के ना उमेश भैया आए रहन, उन्हें लिया गएन हैं। दा तोरी की छिनरा दोखी साला, उमेशवा आए रहे। ई सर चार दिन से हमरे दुआरे चक्कर मारा था, आज हम ना रहे, हमरे मौका के सर फायदा उठा लिए। हे प्रभु, आज हमार परिवार बहुत संकट में बा, रक्षा की है, नहीं तू सार आर पार कई दे। का बा भैया? ऐसे कर, तै घरे में जो, तै बाहर घरे में जो, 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 जो निकल। हाँ, जात है। अपने जंगलवा में गए हैं सब जने। हाँ, जंगलवा में गए, हम जानते कौने जंगलवा में सार लग गए हैं। बतावा, जब बाबू के रहत में साला ऐसन कांड कई देता, जब केहू घरे न तब का करे? चली पता करी भाई। अरे बापा, अरे बापा, बहुत तेज पेटवा पीरा, भगवान जाने। भौजाई, टेंशन जिन ला, अब हाँ मिले। नहीं ना। अब हाँ मिले जड़ी बूटी। ना डोलात कसम से। ना डोलाते? नहीं। डोल नहीं पावत हऊ? नहीं। ये सपोर्ट ला, सपोर्ट ला ही ते। काका, सुताई दे क्या? सुता बच्ची, चाहे तो हो जैसे मन का वैसे सुताओ तो। हाँ, ए सुता, ए सुता। तो इसी अब लेट ले आराम करा था, हाँ, ए हाँ। हाँ। पकड़ बच्ची, गिरन, पकड़। हाँ, पकड़े, पकड़े, काका, पकड़े है। का भौजी, तनी मिस दे का पेटवा, सोहराई दे? हाँ। आराम होते? हाँ। आराम होते? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। तब मुड़वा अपन तोपला तार माल देखा था बुढ़ऊ ने, तोप तो का तू देखा? अच्छा, तू आँख मुने है का? कौनो बात नहीं। हाँ। आराम होत भौजी? हाँ। अरे बाप रे बाप, हमहू बहुत आराम मिलत हउए, बहुत आराम मिलत। बाबू, बाथरूम का चाहत है, मार खाई जाई का दोनों जने। भौजी, अब रहि नाहीं जात है। चला जल्दी जल्दी। चली? हाँ, चला। तोहार बुढ़ऊ सथवा है ना। हमका कैसे तो दूर कर दो। आ मम्मी। हाँ, हाँ, उतरा है। हाँ, बस, बस, खड़े, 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 खड़े। चलो। ऐसे ही जड़ियवा बा, जड़ियवा ऐसे ही बाटे, लेकिन ओमन ना उज्जर उज्जर फूल निकरा रहे। हाँ। सरवा। कल हियाँ ही आए रहे, देखे जो ना पूरा ई रस्तवा भर रही, हमें लागत छेड़ी वाले आई गए, बकरी ले कुल चराए खतम कइ देहेन। पेटवा फाटी जाए हमार बाबू। चला, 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 चला। का थे काका? हाँ। थक गा का? अरे का बताए बच्ची, बहुत थकाई लग गई हमरे जाने। थकाई लग गई ना? हमसे चल ना जाता। अब तू चूतियाफा करता ही है, पुरनिया आदमी है, तोहई बैठे के चाहे। हम केथा बदे आई है? ऐसा बच्ची तब के जड़ी बूटी सुंघाई के तब लिया। उहई तो भौजी के हम खुदे पकड़े, जान ला कि एकदम सपोर्ट करे, अगर कौनो दिक्कत हो तो नहीं हम उठाए ले, एकदम ऐसे उठाए ले कोरा में तुरंते। तू ही ना, तू ही आराम करा। हाँ, हम ही आराम करी तो बच्ची जो। तू ही आराम करा, हम भौजाई के ना दवाई सुंघाए के तुरंत लेके आवत है जड़ी बूटी। ठीक, ठीक, ठीक। हाँ। जल्दी लेके आ बच्ची, जल्दी। हीला जिन, ही रहे। ना, हम हिले मैंने कहीं बैठा रहा, हाँ, हीला जिन, हाँ, हाँ, चला। हाँ। काम बनी के। जल्दी चला, हमसे बर्दाश्त नहीं। चल। हाँ, मम्मी हो। बर्दाश्त हो, चला। बाबू आवत है। ठीक पतोहिया, जल्दी सूंघ के भाई। अरे माई हो। अरे बाप रे। मम्मी हो। अरे। का भौजाई? कक्का के तोहरे सेट कइ दिहे, तब का आई माई, आई माई करत हऊ? ई दूसरे कामे बदे चिल्लात है। दूसरे कामे बदे? और का? भगवान जाने भौजाई, तोहरे कितना खूबसूरत न, ई गाँव में केहू ना हो। अच्छा, लेकिन माने के पड़े, जहाँ तक किया पटाई लिया नहीं। अरे, तो कितना मेहनत करे। का मेहनत किया? मेहनत नाहीं करे। कौन मेहनत किए, तनी बताओ तब तो। ये जान ले, तू नली पर खड़ी रहत रहू, तो आइ के हम नली पर खड़ा रहत रहे। अच्छा। अपने घरे से लाइन मारत रहे। जब तू नहात रहू, तो हम आइ खिड़की में झाँकत रहे, जहाँ जात रहे, वहाँ जवन हवे। अब कितना तहार काम करे है, कौनो सरव काम रहत रहे, हम पहुँच जात रहे। तहार गेहूँ पिसावे के होत रहत, आ जात रहे, दुकानी जाए के रहत रहे, आ जात रहे। तबे जाना कि हम तोहू पसंद कइले, नहीं हम कतईयन पसंद करी। लेकिन हम सोचे ना रहे तू पटि जाबू। भगवान जाने। अच्छा। भगवान जाने भौजी ने। ऐसन लागे तू जैसे ने गुलाब जामुन, जैसे रसगुल्ला, जैसे सुजानगंज वाला ने अटर बम। अरे काम करो, फटाफट काम करो। काहे डरात हऊ? कक्का यही ने। कितना कक्का नहीं है, ठीक है, लेकिन तब घर का कमवा जानते हैं ना। अब इतना दिन से तोहरे पीछे पड़ा है, इतना पटावत है, अब कैसे कैसे तो आज यहाँ, अब तोहार भतार दिन भर छाए रहत रहा, रात भर छाए रहत रहा, मौका नाहीं मिलत रहा, कैसे गुड़ा गड़ित कई के हम जौन हउवे गेम खेल तोहे लियाई के आए तो जल्दी आबू। जल्दी आब ना, लेकिन तब जाए पड़ी। अब ये जान ला कक्का अही नहीं यार। कतई नहीं जानत हन दवाई सुंघावे। वो नहीं कहाँ पता बाटे कि दवाई सुंघावे ना, दवाई डाले। पकड़त है ना, तुम चाहबत काम कर लेबे, समझे कि नहीं? अरे वाह रे भौजाई। हमें पता नहीं रहा, हमरे जंगल में इतना बढ़िया जड़ी बूटी बाटे हो। हम सरवा झूठा अपने पथरी का ऑपरेशन करवाई ले है, नहीं तो ये दवाई सूंघ ले होइत, हमार पथरी झर गई होत है। लेकिन कौनो बात नहीं, हमरे पतोह पेट पिरात ने, वो भी नहीं पैसा ठीक हो जाए, पथरी सूंघ ले ठीक हो जाए। हाँ, तब ले से आराम करी हम। हाँ। अरे हमरे थकाई लगे, बतावा, हेरत हेरत। ए बाबू, ए बाबू। का रे? कहाँ गए? के कहाँ गए? ए पतोहिया तोहर और के? आ देखा, सारे के वहीं देखा, पूछा सारा पतोहिया कहाँ गई? जब ओकर पेट पिरात रहा तब ना पूछे, तब ओकर पेट में तब ना पूछे कहाँ गई? बतावा कब ओकर पेट पिरात रहा? अरे सबेरे से पेट पिराए शुरू कर देस ओकर। सबेरे में हम काम में गए, कब ओकर पेट पिराए लगा? जैसे तय गए वैसे ओकर पेट पिराए लाग। कहाँ गई उ बतावा पहले तू? वो जंगल कोई लेके वो जड़ी बूटी सुंघावे क्या, सुंघावे? जड़ी बूटी सुंघावे ना गया हो, जड़ी बूटी डाले गया हो। अब हाँ, तहूँ पता है, तहूँ पता है। तू हमरे पीछे पीछे आओ पहले। हमेशा सरवा अंडा चला यार। चल देखी, चल, चल, चला देख, चल। तोहे अब हाँ दिखाए, तोरे आँखी कैसे जड़ी बूटी सुंघावत की डाला था। हाँ, चल, चल, चल। अरे हमरे। तुम्हें भगवान ने बड़े फुर्सत से बनाए हैं। जब बनवत रहे ना, तो कुल माटी खतम होइ गई रही है, तो हमरे बदे भगवान स्पेशल माटी मंगाइ लिए रहे। स्पेशल माटी तू हइये हउ। एक ठे बात कही, बुरा न मनबू? बोला। भैया न तोहरे सामने जान ले एकदम शैतान लागत है। अरे यार, तू बात करता था, यही सड़ी छोड़ा। हम खुदे बियाह ना करत रहे, लेकिन उहे बा, माई बाऊ का नाम से ले जाके फंसाए देन। एक तो हाड़ी जैसे पेट निकलब, रच्चा सटत है ना, हम 2 फीट दूरे खसक, मतलब, ऐसे वो जहाँ चिपकाए ना, तब जैसे छोड़े, फट से वो वहाँ ले जाके कूद जाए थे। पता नहीं काहे के ना, जब उनकरे सथवा रहत हूँ ना, इतनी बिजोड़ गुस्सा लागत है, मारी सारे कहियो लात। नहीं जाता। जाता। जैसे फीलिंग, अब जैसे तू कहाँ जौन हो, एकदम जलपरी है, वो जौन है, मगरमच्छ है। कछुआ है, मगरमच्छ ना, कछुआ है। हे, उड़ी निकाल के रे, का रे? मार तो जान ना, एकदम दिमाग गरम हो जात, लेकिन अब बा भाई, बियाह मोर करबे का। तहार किस्मत फूटी गई। फूट ही ना गई, फूट के पीस के भगवानो पी ले गए हैं। तहार बाबू ने, तहार बाबू तुम्हें फंसाए दिहन, खाली जौन हो जमीन जायदाद के चक्कर में, जमीन इतना ज्यादा वही नाते बियाह कराए दिहन। अरे जमीन के चक्कर में हमार पूरी जवानी नाश होइ गई। ऐसे जिन कहा भौजाई। अउ नहीं का? अबे तहार जवानी ने जैसे अगर वो चढ़ गए ऊपर ना, तो हमार सांस रुक जात है। अरे तब हाथी है, सांस न रुक जाए। काम धाम कुछ नहीं होता है, लड़के बच्चा होता ही नहीं है। ए भौजाई, लेकिन बताई ना, तहार जवानी अब जान ला कि एकदम फूले की नाई खिली बा, 1 परसेंट ना मुरझान बाटे। तब काम करबा कि नहीं? कमवे करे बदे तुहें हम लिया आया है। तब करा जल्दी जल्दी। काम न करे के रहा होते तो का करे, इतना दिमाग लगाए रहे। का करे, तोहरे बुढ़ऊ के चूतिया बनाए के थकाए के घरे छोड़ी। ये तो सही कहा। अब यह जान ला भौजाई ने, तू इतना सुंदर है वो, तोहे पावे बदे ने डीह बाबा क हम मान देहे। हम कहे, "हे डीह बाबा, अगर भौजी हमसे पट गई, तोहे 1 किलो लड्डू चढ़ाए।" अरे बापा रे। और डीह बाबा कृपा भई, तू जना पट गयो। तो कहिए जाबा चढ़ावे? चढ़ाए देबे ने। पक्का? पहले हमार कमवा जौन है, मनौतिया पूरा हो जाए, एकरे बाद चढ़ाए देबे। हाँ, चढ़ाए दिए, नहीं बिगाड़ हो जाए दोनों जने में। हम ये जान ले भौजाई, तू इतना खूबसूरत हो, लड़किन के चक्कर में हम कबो पड़बे नहीं करे हमके। लड़किन के चक्कर मक्खन लगावत हा कि टाइम पास ना करके काम चालू ने। अरे वाह भौजाई। जैसे लागत लड़किया है, अब तोहरे कथो बुद्धिये ही नहीं है। अरे, तो हमार पहली पहली बार है। यही के नाते जौन हो गए, तोहे पता है, ताकि कुल चीज ज्ञान हो जाए। अच्छा, चलो, जल्दी जल्दी काम करी। कहाँ शुरू करी भौजी? जहाँ से तोहार मन का है। शुरू कर दे। करता कहाँ? शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, देवर भौजी का सेट कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। वाह रे भौजी वाह, भगवान जाने ने, तहार आदमी एकदम लंगूर। अरे, एकदम जान ले कि ओकर चानी रही, ओकर किस्मत रही, तो ओके मिल गयो। नहीं तो ओके जान ले ने, कौनो ऐसन मेहरारू मिले के चाहत रहा, जैसे रछतीन मिली हो, तब ज्यादा सही रहत है। अरे भौजाई। हट यार, हट, छोड़ा कहा था। अरे। छोड़ा यार, दिमाग मत खराब कर, बदतमीजी ना अच्छी लगे। भाई हो। का होत रहा रे? अरे, दवाई, दवाई, दवाई। ए, ला सूंघा, ला सूंघा, ला सूंघा, ला सूंघा। हाँ, हाँ, हाँ। खड़ा हो। हट। हाँ। दवाई सुंघावे लइ आ रहे कि दवाई डाले? ई बताओ हमार। भैया, दवाई। तै का भरा रे? तेकर पेट पिरात रहा? हाँ, पेट पिरात रहा। ए, जड़ी बूटी सुंघा देते, राहत हो जाता। हाँ, आराम भा, आराम भा, जड़ी बूटी दिए ने, सूंघे। आराम हो गया? हाँ, हाँ। हाँ, बड़ा बढ़िया जड़ी बूटी दे जंगल में ले जाते हैं। भौजी, पेटवा पिरात रहा, तबई लेके आए ना, वो, ये जड़ियो बूटियो हमार पेटवा पिरात रहा, हम सूंघे रहे भैया। हाँ, हाँ। डलाई दवाई, सुंघाई के? हाँ, ए, राजू, तहूँ एकदम दलिद्र है, दलिद्र। तोहे पराछित है, तू पतोहू के लइया जंगले में एकरे साथ एक कांड करवा, तोरा शर्म नाहीं लागता? कैसन कांड? देखा, गलत आरोप नाहीं। देखा, देखा, ए बच्ची, ए भैया, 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 अरे भाई हो, अरे भैया, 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 कसम खा, का तई? ए बच्ची, हाँ, दवाई सुंघावे पतोहिया के? सुंघावे जात तब तक भैया आइए। का रे सारे, काहे ना सुंघावे जाए रे? का रे सारे, काहे ना सुंघावे जाए? सुंघावे जाए, जाए। ई सुंघावत नाहीं बा। ई सार जौन है, लइया जड़ी बूटी डालता, सोए चुम्मा चाटी का चाटे लागो। तू पगलान है। गलत बात है। हाँ? जा, गलत बात, गलत बात बा। एकर सार एक इसन नियत, एकदम हमरे मेहरारू को ओजन करे, फिर दुबारा ओकर भार देखत रहा। और सार जंगल में लइ जाके जड़ी बूटी पियावे के, जड़ी बूटी सार डालत रहा। बाबू, हमार बात सुना, तो बतावत है। हटी। अरे काका, काका, अरे काका, अरे काका, काका, अरे काका। आराम हो गया? आराम हो गया? लेकिन तोहार निगाह गलत देखे बा। अगर ना डाल पाओ तो हम डाली। चल के रहत है बाहर। हाँ, घरे सुनाया घात रहो। जब हम बेडे पाए तो कहूँ नहीं गन्हात है यार। काम करके जा, नहाई के आवा। बाद में, अबे टाइम मत हो के, तू आज जंगल में। गलती ना करे, भगवान जाने कुछ ना भवा। अगर न पिया पाए हो, चल पिया। भैया कसम खाए कहते, भौजी कुछ ना करे, छू चल, निकाल के डाल दे, पिया के ना। भौजी मेडिकल आज, भौजी मेडिकल जाके भैया कुछ ना करे। तब तक अब खाली हुए तो भैया, भैया सुंघावत रह के पेटवा पर। चल भाग, चल भाग, चल भाग, चल भाग। सुंघावत रह जाए। चल भाई, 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 भाई। देखा, जिन हमरा घर दोबारा में फाइन नहीं। और तोहे त आज हम ऐसन डालब जड़ी बूटी ने, सुंघइबो करब, मुँह में डालब। एकदम तोहे अघवा देब, चल। करेजा, चल। तू हमार करेजा, हमार करेजा। चल, चल, गिर जा भाई। चल, चल। चल। हाँ, वाह। आज नहीं अघवाई हम।